हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताओ, हम क्या करें। कैसे लाग हमार गनवा जानू? I love you. I love you too जानू। केतना बढ़िया तू गावत हियो। हे जीजी, तहार जौन ई बिटिया है, ई तहार नंदिया, एक दिन तहार नकिया कटाए के डुबाए दी, एका जाने रह्यो, पूरे गांव तहार मुँह करिया कइ दी। एका तू जानत हियो कि अपने नंद का हम बिटिया निहाइन पाले हन, और एका तू जान के हमें मेर कहत हियो? कभो भी कौनो महतारी अपने बिटिया के बुराई सहि सकत है? मुँह बौनो नहीं कही, जौन कहू तौन कहू, खबरदार आज के बाद कुछ कहू ना। ठीक है जीजी, तू हमरे बात के बुरा मानत हियो ना, त कौनो बात नहीं है। मनई कहते नहीं, नौ भाई नौ भाई कै बार, त मनई कहत है कि अगवा आई तब गिन लेबो। त बस तू एका जाने रहियो, हमरे बात का आज तू यह मेर कहत हियो, आगे तुम्हें पता चली। उहे वाली हाल है, नीक नाई बतावे के चाही केहू का। काव तोहरे लगे सबूत बाटे, जौन तू हमरे बिटिया अस ननद का मेर आरोप लगावत हियो? कौनो सबूत हुआ तो बताओ, ऐसे झूठे बोलत हियो। जेकरे जवान बिटिया हुई, तेका चारों कोने आँख, नाक, कान कुल खुला कइके रहे के चाही। देखतियो नहीं, चौबीसों घंटा फोनवा लिहे गावा करत हिन, होगा तुमसे प्यारा कौन, और I love you, I love you कहा करत हिन। मने तू तबहु नहीं जान पावती, हम एक छिनका आयन सुन लिहन, जानी गयन कि उतिरा एकर ठीक ना है, एकर लूर नीक नाई है। कौनो नीक लूर नाई सिखाए पाई है तू, एतना मानत मोहात हू तहार नाक कटवई है ये। अब जाए दियो, हमें का करे क है। हे, एक बात बताई, आज तक वो हमसे कुछ नहीं छुपावत ही। अबहिन के वो कहत रही कि जाई थे भौजी हम अपने सहेली से बतुआए, वो अपने सहेली से बतुआत ही। अब्बे यहीं लागे यहीं रुकी रहो, अब्बे दूध का दूध पानी का पानी कुल कइ दी थे हम। हे बहिनी स्वीटी, हियाँ आओ तो। हे, हे, भौजी गोहरावथिन, लव you to, three, four, 100, 1000, आ जवन गिनती तोहरे आवे तवन, ठीक है, रखित है, जहाँ बदा गए हैं वहीं मिला जाई, ठीक है? हाँ भौजी, काव गोहरावत हियो? हे बच्ची, हे बहिनी, तू सही सही बताए दो कि तू का करत हियो। लगवा हमें बोलत है, ताना मारत है, कोसत है, कहत है कौनो नीक लूर नाई सिखाए हियो। हाँ बिटिया, जौन हुए तौन हमें कुल सही सही बताए दियो। ओ अच्छा, अबहिन के ये फोनवा से बतुआत रहन, वह कहथिन चाची। हे भौजी, हमरे माई नाई हिन, तो तू, हम फोनवा से बतुआत रहन, तो तू कुछ शंकाव ना। हमरे स्कूलवा में नाटक हुअत है प्रेमी जोड़ा के, तो वह हम बतुआत रहन, लव you, love you कहत रहन, वह शंकाव ना तू दादा। हे भौजी, अब तू चाहे जौन कहो, अब हम ना खाब ना पियब। स्कूल में रिहर्सल होत रहा, वह नाटक के प्रैक्टिस करावत रहन, वह I love you, I love you कहत रहन। अब हम जाइत है स्कूल। बिट्टी हे स्वीटी, रुको तो बच्ची। हे हमार बिट्टी, हे माँ बिटिवा, हे माँ रनीवा, खाए लियो, पी लियो, टिफिन ले लियो, तब तू जाओ बच्चा। धरे रहो अपन खाना पानी, हम्मे बनाए खाए पिए खाए। देखियो, तोहरे नाते हमार बिटिवा, हमार नंदिया चली गए। तोहरे नाते बिना उ खाना पानी खाए चली गए। हे दीदी, जौन तुहे हमरे बात के विश्वास नाई हुआ था ना, एक दिन तू देखियो, यही लिख के दी थे, पछताबू। हमरे बाती का खूंटा में अपने गांठ बांध लियो। एतना तू पछताबू, झंखबू कि हम तोहे का बताई। का भई जीजी, काहे तू झगड़ा करत हियो चटकीला जीजी से? का करी, ये जवन मेर बोलते हैं, इनकी इनसे झगड़ा करे के मन कहि दे, चाहे जेकर हुआ बहिनी। कहा थी ना हमसे, जेकरे घरे बहिन बिटिया जवान होई गए हुए, तेका आँख, कान, नाक, पर्दा कुलवा खुला रखे के चाही। अच्छा, तो हम जान गएन चटकीला जिज्जी काव कहा चाहथिन। चटकीला जिज्जी कौनो जिज्जी गलत नाई कहथिन। काव कहा चाहत हू दखिनहा तू? हे जिज्जी, हम कुछ तुहें कहा नाई चाहतेन। चलो, तू अपने आँखी देख लियो, हम तुहें देखावा चाहित है कि चटकीला जिज्जी सही है कि तहार उ बिटिवा मुँह बोली नंदिया तहार। हेलो स्वीटी, जैसे तहार नाव है स्वीटी, वैसे ही स्वीट स्वीट सा फूल तोहरे लिए। ओ my God, कितना अच्छा है तू। ये फुलवा दे दे हमें पलझावो बस। हे, हमसे दूर रहे का, कब तू हमसे शादी करत हो? चलो अच्छा सा दिन मुहूर्त देख लियो, चलो मंदिर में शादी कर लेवा जाए। देखियो जीजी, अब बोलो हम्मे कुछ, तू काहे नहीं बोलती हो? अब काहे हक्का बक्का होइ गई हो? हे जीजी, हमरे लोग कई दिन से इनके ही लीला देखी थे, बतावा चाहेन, पर सोचेन कि तू विश्वास न करबो। हे स्वीटू, अभी न हमार 1 लाख रुपया महीना सैलरी है, कुछ ज्यादा हुए दियो, तब बियाहवा कैली, हमहू तोहरे बिगर नाय रह पावत हन। 1 लाख रुपया महीना है? अरे बाप रे बाप, कितना ज्यादा है। हमें इससे ज्यादा नहीं चाहिए, हमें तुसे बियाह करे के है। हे, हे दहिजरा गाड़ू, तू हमरे बिटिया के पलझावत है, प्यार के झांसा में फंसावत है। ए भाभी, हमहिन ना बोलो, जितना प्यार हम स्वीटी से करित है, वैसे दुगना प्यार वह हमसे करत हीन। हमहू प्यार करित है, यहू हमसे प्यार करत हीन। भाभी, हाँ, ये सही कहत है। हम इनसे बहुत प्यार करे थे, बहुत दिन से मिले थे। एकर मतलब ई ना कि गाँव गढ़ी का लड़का हुआ तो नाई करे चाहिए। अब दिल ही कुल नाई जानत, प्यार मोहब्बत होई गए हमें इनसे, हम इन्हीं से बियाह करब। और भौजी, हम इनसे बहुत प्यार करी थे और हम कुछ नाई जनतन। ए बच्ची, सोचन महतारी बाप नाई है, लाओ तुहें तनी भर पढ़ाई दी चार अक्षर, तनी नौकरी पाती कइ लियो, अपने गोड़े काबिल होइ जाओ। जानियो कि नाई बच्ची, तुहें ऐसा बढ़िया लड़का हेर दियब हम, जानियो। छोड़ा इन्हें, इनके बात छोड़ो, तू इनके पीछे ना पड़ो, जानियो कि नहीं, ऐसे बढ़िया लड़का तुहें हेर दियब, पढ़ो लिखो। हे बच्ची, अबिन तार उमरिये का है, कौन जरूरी अबिन बियाह करे का? पढ़ लिख लियो, बाद में तार बियाह कराए दियब। चुप रहो, जब देखो जब कहबू तार उमरिये का है, तार उमरिये का है। तोरे लोग हमार शादी कर चुके हो, अब हम इन्हीं से बियाह करब, इन्हें हम हेरे खोजे हैं, हम इन्हीं से प्यार करी थे, अब हमें खुद आपन शादी करे के पड़ी। दहिजरी के पूते, तही न चढ़ाए है, चली थे तोहरे घरे हम, तोहरे माई दादा के लगे, तुहें यस कचरुआई, यस कचरुआई कि तुहें हम का बताई। चल रे ललकी दखिनही साथी। हे जीजी, चलत तो हयू, कहूँ यस ना हुए कि दउआ उल्टा पड़ जाए। बात बताओ, एकरे लंग से हुओ तो ना चलो, और जो हमरे लंग से हुआ तो चलो, दुइनो तरफा ढोल न बजाओ। भतार काटो कहूँ का। का भवा, कौन इतना जरूरी काम आई गवा कि हमें खेते पर से इतना जल्दी बोलायू? यही, अरे यही तोहरे बंसऊ का अच्छा संभारो, हमरे ई बिटिया का पलझुआवत है, अपने प्रेम के जाल में फंसावत है। अइसन होइन नाई सकत, ई चीज होइन नाई सकत, ई चीज हम मानिन नाई सकतन। हमरे बेटवा के एक बूंद गलती नाई होइ सकत, गलती तोहरे बिटिया के होई। हमरे बिटिया के एक्को बूंद गलती ना, हमार बिटिया इतनी सीधी है, इतनी सीधी है कि जौन जलेबिया हुअत है, उहो सोझ कई के खात ही। हाँ बाबू, हमार मेहररुआ सही कहत है। हमार बहिन बहुत सीधी है, अपने बिटिया यस पाले हैं ना, इसे कुछ भी केहू कह दे, हम बर्दाश्त नाई कर सकतन। चलो तो ठीक है, हम अपने बेटवा से पूछित है, हमें विश्वास है मेरे बेटवा के ऊपर कि हमरे बेटवा के गलती नाई होइ सकत। जो हमरे बेटवा के गलती निकरा तो तहार जूता और हमार मूड़, और जो तोहरे बिटिया के गलती निकरा तो तुहें यहीं पूरे गाँव मा मुँह मा करिखा लगाए के पूरे गाँव में घुमवाई। तैयार रह जाओ मुँह मा करखा लगावे के। हमें पता है हमरे लड़का गलती नाई है। चल रे, बोल, बोल का भय रहा? के तुहें फंसाइस? ऊ तुहें फंसाइस कि तू ओका फंसायो? चल हाली हाली बोल। देख, हमें तोरे पर विश्वास है, बताओ हाली हाली, डेरायो ना, जुअन होई तुन देखा जाई। देखो, ई कुल बात करे कोनो फायदा नाई है। हम इन्हें प्यार करी थे, ये हमें प्यार करत है। ई बात बड़ी है और हमें इनसे बियाह करे है, ई बात जरूरी है। और बाकी फालतू हमें कोनो बात नाई करे है। बोलबे कि नाई रे? हे बप्पा, हम चुपचाप स्कूले पढ़े जात रहन। हमें ई लड़की फड़की के चक्कर में फंसी के नाय रहा। हमें जब हम अच्छा खासा कमातेन, हमार करियर बन जात, हमार घर दुआर बन जात, तब हमें जाए के ई लड़की फड़की के चक्कर में फंसे के रहा और बियाह गवन करे के हमार कौनो अभी नू नाय रहा। हमें हमरे करियर पर फोकस करे के रहा। बप्पा हो, हम कौनो लड़की का भाव नाय दियत रहन। यही हम सोझे कॉलेज जात रहन, सोझे कॉलेज से आवत रहन। यही हमें जबरदस्ती, हम आपन पढ़तो रहन, आपन जनते हो, नौकरियो कइके लाख रुपया कमात रहन। यही हमें जबरदस्ती बाबू, सोना, स्वीटू, मोटी, बेबी, ये कुल यही हमें कहत रहीन, जानो कि नाय बाबू, हम इन्हें कभो सामने से घास नाय दिहन है, यही हमें सामने से घास दियत रहीन। एक दिन हम कहन, "भैया, हमें तुहसे ई कुल चक्कर मा नाय पड़े के है, जानो कि नाही, हमें हमरे करियर मा आगे बढ़े के है और हमें बहुत पैसा कमाए के है।" तब ये काउ करीन जाने हो बाबूजी, ये चली गईन जहर खाए। यही मारे हम डराई गएन, हम कहन, "हमरे खाती काहे केउ मरे?" तब वही दिन से हम इन्हें घास दिए लागेन और हम इन्हें घास नाय दियत रहन। यही हमरे पीछे परिन और ये हमें फंसाइन, हम इन्हें नाय फंसायन है। आहि रे दादा, बड़ी छहरबाज बिटिया ही, हमें तो पता रहा। आज तक की लड़का दादा कौनो लौंडियन का नाय देखिस गाँव भरे के, ये नहीं करा खलाग। सुनियो कि नाय सुनियो? कान खोल के सुनियो कि नाय सुनाए परा कि फिर से कहवाई? अब अपने शर्त पर काबू रहाओ। अब हम करिखा लाइत है, तोहरे दुइनो जने के मुँह पर पोतित है।